आप सबका नमस्कार और स्वागत है हमरे यूट्यूब चैनल मा। आज हम बात करब नव वर्ष के संकल्प और रोज मेहनत करे के जौन ताकत होत है ओकरे बारे में। अब एकरे बारे में ज्यादा जानकारी हम आपका आगे दीब, तो आवा शुरू कीन जाए। सबसे पहले आप सबका नव वर्ष के हार्दिक शुभकामनाएं। हम मन से ई उम्मीद करत है, ई चाहित है कि आप सब जौन है खुश रहें, स्वस्थ रहें और अपने जीवन में जितना हो सके तरक्की करें। अब ई तरक्की करे के पीछे जौन है मेहनत होत है। अब मेहनत यदि सही दिशा में कीन जाए तो ओके फल बढ़िया मिलत है, जरूर मिलत है। आज ना तो काल, देर सबेर जरूर मिलत है। तो आज ई नए साल मा हम जौन है आप सबके साथ आपन जीवन का और इस साल का बेहतर कैसे बनवा जाए ओकरे बारे में तनिक बातचीत करब। तो जैसे आप सब अपने जीवन में बहुत बार संकल्प ले होइहैं, आप सब सोचे होइहैं कि अब हम इस साल हम ई करब और आज से हम ई करब, सोमवार से ई करब। बहुत चीज हम सब, हम जितना जने ही, ज्यादातर जने संकल्प लेहे हैं और वो संकल्प जौन है कबो पूरा नहीं होता। अच्छा, अब हम सब यह सोचित है कि हमका ज्यादा मेहनत ना करे का पड़े और जौन है परिवर्तन, जौन परिवर्तन हम आपन जीवन में चाहित है, वो बस हो ही जाए कौनो तरीके से। अब हम सब यह सोचित है कि जौन परिवर्तन है वो एक रात में हो जाए, जल्दी से हो जाए, फटाफट हो जाए। मुला असल परिवर्तन जौन होत है वो धीरे धीरे होत है। ठीक है, अब आपका दो चार उदाहरण देब हम। आप सब देखे होइहैं, जैसे कौनो नलका होत है और नलका के नीचे जौन ये पाथर जौन होत है, ओके जौन चबूतरा टाइप जौन बना होत है, या यदि आप कौनो ईंट धइ दिया कौनो नलका के नीचे और वो नलका में से डेली पानी जौन है हर सेकंड जौन है एक एक बूंद यदि गिरत रहे, तो आप देखिए कि कुछ समय बाद, कुछ दिन बाद, कुछ हफ्तन बाद आप देखिए कि जौन पाथर नलका के नीचे पड़ा है, वहाँ गड्ढा हो जात है। जौन नदी होत है, जौन इतना सदियों से जौन बहत रहत है, नदी के जौन धारा होत है, वो रास्ते में आवे वाली जौन चट्टान होत है, ओहू का काट देत है। ई बात तो हम सबका पता है। अब अभी जौन चट्टान है, वो का एक दिन में कट जात है? नहीं, एमा कई साल लाग जात हैं, सदियां लाग जात हैं। ठीक है, तो अब हमका यह उदाहरण जौन है अपने जीवन में इस्तेमाल करे का है, जैसे कि हम सबका फायदा होए। कैसे, अब हम आपका आगे बताउब। देखा, यदि आप आज से ठान लें कि हम 1 तारीख से या आज से या कल से, देखा, अब देखा, अब हम कहत है, हमरे मन में आवत है कि कल से, कल ना होए के चाहिए, आजे से। तो यदि आप ये ठान लिया मन में कि आजे से हम जौन है डेली 15 मिनट कसरत करब, ज्यादा नहीं, 15 मिनट। अब वो 15 मिनट में जौन कसरत आपका बढ़िया लागे, चाहे वो पुशअप होए या योग करत ही या अनुलोम विलोम, जौन चीज की आपका जरूरत होए, वो आप शुरू करा, ज्यादा नहीं, 10-15 मिनट करा, ठीक है। अब ऐसे का होए, यदि आप एका डेली करिए, तो एक जौन इम्पैक्ट होए, जौन ऐसे जौन आपके जीवन में जौन फर्क पड़े, वो धीरे धीरे पड़े, लेकिन कुछ समय बाद वो फर्क बहुत बड़ा हो जाए। जैसे अब हम आपका आपन खुद का उदाहरण बताई, हम पहले, अबहीं तो छोड़ दे ही, पहले हम कसरत करत रहे डेली आधा घंटा, डेली आधा घंटा सवेरे। ई बात हम आपका बहुत पुरानी बात बतावत ही, जब हम कॉलेज में रहे तो वो आधा घंटा जो हम डेली देत रहे, उ करे से लगभग 6-7 महीना बाद जौन परिवर्तन हम आपन शरीर में देखे, मतलब हमें पता लागत रहा कि भैया ये आदमी जौन है जिम जात है या कसरत करत है। तो वो बदलाव एक दिन में ऐसा ना होए कि आपके एकदम बॉडी बढ़िया हो जाए, ऐसा ना होए, वो धीरे धीरे होत है। तो आपो जौन है एका आप अपन जीवन में अपना सकत ही, ज्यादा नहीं, थोड़े समय दिया। काहे कि आप यदि ये सोचिए कि अब हम एक दिन में सब कर डाउब, तो ऐसा नहीं होत। थोड़ 10 मिनट दिया, 15 मिनट दिया, जौन आप आराम से दे सका, लेकिन लंबे समय तक दिया, ठीक है। अच्छा, दूसर चीज का हो सकत है, कौनो कौशल आप सीख सकत ही, कौनो भाषा हो सकत है। एक उदाहरण देत ही आपका, मान लिया आपका अंग्रेजी सीखे का है और आप ज्यादा नहीं, दिन में बस तीन वाक्य सीखे, बस तीन वाक्य सीखे में कितनी देर लागे? 10 मिनट, 15 मिनट, बहुत ज्यादा हो जाए तो चला 20 मिनट। लेकिन यदि आप यह काम पूरा एक साल करें, तो एक साल में 365 दिन होत हैं। अब आप डेली कितना समय दे रहा है? 10-15 मिनट। एक साल बाद आपका कम से कम 1000 नवा वाक्य अंग्रेजी मा याद हुई जाए। तो आप सोचा कितनी बड़ी बात यह है, ठीक है। अब यह होत है कि जब आप ई करे लगिहैं तो धीरे धीरे आपका एकदम मजा आई जाए, और जब मजा आई जाए ना तो आपका और जोश आए। फिर आपके जौन नियमित जौन प्रयास होत है, ये नियमित रहे हमेशा, ये छूटे ना फिर, तो मजा आए का चाहिए, ठीक है। दूसर, पढ़ना। अब हम सबका किताब पढ़े में आलस आवत है, लेकिन हम सबका पता है कि किताब पढ़ब बहुत बढ़िया बात है, बहुत नई नई बात हम सबका सीखे का मिलत है। अच्छा, अब पूरी किताब यदि आप लेके बैठ जाएं तो आपका नींद आवे लागे, ठीक है। अच्छा, और इहो नहीं ना कि हमका दूसर कौनो काम नहीं ना, बहुत सारा काम हुआ है, सब जॉब पे जात हैं, केहू का खेती करे का है, बहुत काम करे का है। कुछ नहीं, दिन में पाँच पन्ना आप पढ़ब शुरू कर दिया, दिन में पाँच पन्ना। अब का होए, 2-4 हफ्ता में आपके जौन है एक किताब खत्म हुई जाए, या हो सकता है एक महीना में खत्म हुई जाए। धीरे धीरे साल का अंत होत होत आपका, मतलब आप कम से कम 8-10 किताब तो आप पढ़ेन रही हैं। अब दो चार किताब पढ़े के बाद आपका जौन ज्ञान प्राप्त होए, जो मतलब आप, हमका ऐसा लागत है कि आपका मजा आई जाए। तो मजा जब आई जाए तो फिर आपका मन करे कि चला अब एक ठे और पढ़ डाई। तो ये जौन कंटिन्यूटी है, जौन लगातार जौन होत है, ये होत रहे। मजा आए का चाहिए, हम बार बार कहते हैं, मजा आए का चाहिए, ठीक है। अच्छा, मजा अगर आपका नहीं आवत है 2-4 दिन, तबो कौनो दिक्कत नहीं, मन मार के कइ लिया, काहे कि मजा कुछ दिन बाद आवे लागे आपका अपने आप, ठीक है। तो जब तक मजा नहीं आवत है तब तक ही करे का पड़े। पैसा बचाना ये बहुत जरूरी है, हम सबका पता है। तो आपके जौन फिजूल खर्चा है, हम ये नहीं कहत है कि आप खाना छोड़ दिया और 100 रुपया बचा लिया, ना। फिजूल खर्ची जौन करत है, जैसे केहू बीड़ी पियत है, केहू सिगरेट पियत है, केहू गुटखा खात है, पान, जौन व्यसन है, जौन डेली करत ही लोग, यदि आप ओमा से 100 रुपया बचाए लागे, तो आप देखिए, आपका पता लागे कि एक साल में आपके लगभग 36,000 रुपया बच जाए। और जौन व्यसन है, जौन आपके शरीर का जौन है नुकसान पहुंचावत है, वो खत्म हो जाए। अच्छा, खत्म नहीं तो कम तो जरूर हो जाए। तो बेसिकली बात यह है कि देखिए, अब जौन आप व्यसन करत हैं, वो पहली बात तो छोड़ दे का चाहिए, ठीक है। लेकिन यदि नहीं छोड़ पावत है, तो ओका कम जरूर कर दिया, धीरे धीरे छूटिन जाए, ठीक है। अच्छा, अब एक और उदाहरण देते हैं आपका, वाद्य यंत्र सीखब। तो हम जौन है माउथ ऑर्गन बढ़िया बजा लेई था। अब ये माउथ ऑर्गन जौन है हमका एक दिन में नहीं आवा, ठीक है। हम एका धीरे धीरे प्रैक्टिस किहे, जैसे 15 मिनट कइ लेहे, फिर कल 15 मिनट कइ लेहे। अच्छा, एक आध दिन छूटी हुआ तो कबो आधा घंटा कइ लेहे, कबो समय है तो एक घंटा कइ लेहे। तो धीरे धीरे हमका एस भा कि लगभग एक साल में हमका जौन है बहुत बढ़िया बजावा जौन है आवे लाग। तो हम आपका ये बतावा चाहत ही कि ज्यादा लोड ना लिया कौनो चीज के, छोट छोट प्रयास, छोट छोट प्रयास आप करा और जौन आपके जौन लक्ष्य होए, वो आपका जरूर प्राप्त होए। ठीक है, अब आपका यदि 10 किलोमीटर चले का, हम कह दी कि भैया 10 किलोमीटर चलना है, तो आपका लगे अरे यार बहुत ज्यादा है कहाँ। लेकिन अगर ये कहा जाए कि भैया आपका जौन है धीरे धीरे चलना है, आपका 10 किलोमीटर की जौन यात्रा है वो आपका 10 दिन में पूरी करे का, मतलब आपका डेली 1 किलोमीटर चले का है। तो बस यह है, जीवन चलत रहे, समय खत्म होत रहे, अब ओके कितना लाभ आप उठाए लेत ही, ई आपके ऊपर आए। अच्छा, आलस आए, सबका आए, आपो का आए, हमहू का आवत है, बहुत आलस आवत है। आलस ना आवत होत तो हम जौन है डेली एक ठो वीडियो बनाई दी, लेकिन चलो कामो है, लेकिन आलसो आवत है। ये जौन दिमाग है ना, दिमाग और शरीर, ये दोनों मिल के जौन साजिश करत ही, यदि आप सोचिए कि हम आज से ई करब, तो दिमाग सबसे पहले बोले, "अरे ससुर छोड़ा, का होए, कौनो कुछ ना होए, रहे दिया।" और ओकरे साथे यदि शरीर मिल गया, तो ये आपका आलसी हमेशा बनाए रखिहैं। तो आपका अपने शरीर दिमाग के खिलाफ, अच्छा, इहो ना होए के चाहे कि दिमाग तो कहत है कि ई करा, लेकिन शरीर साथ नहीं देता है, तो आप कुछ ज्यादा कसरत कर डालें और शरीर और खराब कर दें, ऐसा ना होए के चाहिए। दोनों का तालमेल लेके आपका जौन है, जौन आपके संकल्प है, ओका धीरे धीरे छोट छोट हिस्सा मा तोड़ के डेली करे के बा। ठीक है, अब हमका उम्मीद है कि आपका ये सब पहले से पता होई, कौनो बहुत बड़ी ज्ञान की बात नहीं ना, लेकिन हम आपका सोचे कि एक बार आपका याद दिवाई दी कि अब से नवा साल शुरू भा है और आप एके उपयोग कौनो बढ़िया चीज करे मा या अपने आप का जौन है और इम्प्रूव करे मा जरूर कर सकत ही। तो अब आपका एक काम करे का है, आपन जौन संकल्प आप लिहे हैं या आप सोचत हैं लेके के बारे मा, ओका आप कमेंट मा जरूर डाल दी। अब ऐसे का होए, अच्छा, ई होए कि हमारे वीडियो तो आप कबो कभार आपका देखे का मन करत होए, चला मन नहियो करत तो कबो जब हम नवा वीडियो डालब तो आपके सामने आ ही जाए, तब आपका संकल्प जरूर याद रहे कि अरे हाँ, हुआँ हम कमेंट किहे रहे, चला ई हम कमेंट किहे रहे, अब नहीं करत ही, चला शुरू करी। तो आपका एक रिमाइंडर के तौर पे जौन है, ई कमेंट रहे हमेशा। और हो सकत है कि एक साल बाद यदि मुलाकात होए हमारे दोबारा, तो आप यदि एका जारी रखें तो आपका पता लागे कि हाँ भाई, ये हम शुरू किहे रहे, एक साल बाद इतना बदलाव आइगा है, इतना परिवर्तन होइगा है। काहे कि यह होत है, जब साल खत्म हो जाए तो हमका लागत है, अरे भैया, सोचे तो रहे लेकिन किहे नहीं। तो ई ना होए का चाहिए, ठीक है, शुरू करा, आगे बढ़ा। तो एकरे साथे हम ई वीडियो का यहीं से समाप्त करत ही और एक टेलीग्राम चैनल बनवे के बारे में सोचत ही। तो ओसे का होए कि यदि आपका, मतलब, एक ठो कम्युनिटी बन जाए और यदि आपका कौनो बातचीत करे का होए अवधी के बारे में, तो होई, छोट मोट बात होई जाए। तो ये सोचत ही, अब आप बतावा कि बनाई कि ना बनाई, लेकिन ओकरे पहले आपन संकल्प जरूर बतावत जा, ठीक है। चला, संकल्प यदि बहुत सीक्रेट है, आपका मन है कि हम ना बताओ, कौनो बात नहीं, बस इतना लिख दिया कि हम संकल्प लेहे हैं, आपका पता होए के चाहे कि आप का संकल्प लेहे हैं, ठीक है। चला, बहुत बहुत धन्यवाद, बहुत लंबा होइगा वीडियो। और ई वीडियो देखा, हमारे वीडियो के ई कौनो मकसद नहीं ना कि हम ऐसे जौन है कौनो पैसा कमाई ली, काहे कि तो हमरे लगे हमारे काम है। ई वीडियो ए बरे है कि भैया जौन अवधी जौन जनता है उनके लगे एक ठो अवधी भाषा के संजीदा चैनल होए के चाही। संजीदा चैनल मतलब सीरियस वाला चैनल। सीरियस मतलब कि जेमा हंसी मजाको होए, लेकिन ऐसा ना होए कि बस मजाक होता है और कॉमेडी चैनल बन गया है, ऐसा ना होए के चाहिए। तो कॉमेडी चैनल बहुत है, ठीक है, बहुत अवधी गाना के चैनल है, अब उनके आपन अलग जौन है पर्पज है। एक ही पर्पज इतना है कि अवधी बातचीत, हमारे अवधी बातचीत होत रहे बस, ठीक है। तो आप सबका बहुत बहुत धन्यवाद और हम फिर मिलब कौनो अलग वीडियो में, तब तक नमस्कार।